आहि रे मोरी मइया, 10 बजि गए, आ एन्हन अबहीं सौतिनिया हैं, न एक्कौ कामे का, न एक्कौ काजे का, दुपहरिया ले परी हैं नानी। हे चंपा, उठ रे, उठ, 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 जल्दी उठ, उठ, जल्दी उठ। बसंतिया, उठ, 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 जल्दी उठ। गुठुलिया, ए गुठुलिया, उठ जल्दी। अरे उठ नानी, नाहीं पकड़ के खटियवा अब्बे उड़ासिन दी अब तीनों जनी का। नानिन, काम का न काज का, दुश्मन अनाज का। भतार काटियो, तबै तो तोहरे सब जनी का निहितारा नाई हुआ तो ससुररिया मा। हैं? बतावा, ई जूनी हुई सोवै का, परी यहाँ जवन खटिया पे। उठत यहाँ कि नाई उठत यहाँ? अरे उठी जा, उठी जा, ना अब्बे लाउब डंडवा, अब पीटे लागब घम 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 घम। अरे ए चंपवा! कावा, कावा गोहार लगाए हऊ महतारी? अरे चपरा हऊ, उठ के कुछ काम बूत करबू कि परी रहबू दुपहरिया ले? ए महतारी, तू त सौ भारू कई देहे हयू, ससुररिया ले ज्यादा शासन लगाए देहे नैहरे मा। नानी, 12 बजे ले परी हैं, तब के कहती हैं शासन लगाए है। काल्हि आधी रात ले गोहूँ दवाई, तब के फिर भी नमखे उठाए दियती हैं, का जानी काव करे। मोटकी ललकी दखिनाही, रात के 4 बजे से भूसा ढोवती हैं। तोहरे सब जनी परी हऊ खटिया लई लई। अरे ए बसंतिया, उठबी कि ना उठबी रे? गुठुलिया? हाँ, का वा अम्मा, काहे तुम एकदम गोहार लगाई देहे हयो? हिया चैन से सोवै ना देतियो, रोज सबेरे ही काव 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 लगाई देई है। अरे नानियो, कपारे ले दिन चढ़ा बा, कई बजे ले सोबू? कवन लढ़िया ढकेला के बा महतारी, कवन लढ़िया? का करी उठ के भिनौखवै? भतार काटव, ना बही मजना भाबा, ना बही सैतना भाबा। अब कहती है काव करे उठी? ठीक है, झट से एक जनी बर्तन माजा, बहारा सैता। एक जनी झटपट दतूनी मंजन कई के चूल्ही बारा। ए तू महतारी हुआ कि डाइन हुआ? बिटियन के जीव का सांसत केहे हयो। कहाँ गई तहार पतोहिया? काहे ना कहतू सैतना मजना करे? हाँ, इनके घरे हमरे सब सैते माजे बनावे खवावे आए है। नाही भतार काटियो, आए है वल्ले वल्ले खाए। पतोहिया हमार भूसा ढोए गए है नानी। तोहरी सब जनी की ना 12 बजे खटिया का कर नाय तूरतिया है। का जानी कैसे ससुरवा में तोहरे सब जनी कराथू। ऐसे सोवती होबू 12 बजे ले, तब्बे त बुढ़िया फावने फावन कई के वरहन दिया था हमका। हाँ, तब्बे दिया था, आने नाय। अल्ले मुठी जा दूनो जनी ना, पकड़ पकड़ झोटा उखारिन लिया बाबा तीनों जनी के, इहो जानी लियो। आ झटापट मांज सहित के, आ फट से बनावा कचालू अचालू। लइके चली, मोटकी वटकी के दी खाए, भिनौखा से बेचारिन ढोवती हैं भूसा। ए गुठुलिया, कहाँ जात है रे, कहाँ? वहरिया कहाँ जात है? बर्तनवा यहरिया बा, यहरिया। जाके पहिले बर्तन मांजा। हमार महतरिया त हमरेन जीव का लागी रहत है हरदम। अबहीं तोहरे दूनो जनी नाय उठियो। जतना त हमार बुढ़िया नाय बोलती हमका, जतना हमार माई चाव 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 करत है। राम धे जीव एकदम अघुआई दियती बियाई। हले भले त ससुरवे में रहती रहन, ओढ़राई के वाला रहती रहन, बीमारी के बहाना बनाई के। भतार काटव। अब्बे हम तहार बीमारी दूर भगाई थी कि तब जाए के चूल्हा बारा फट्टा से। आ जल्दी जल्दी बनावा झटपट, खेते लइके चली, खरमिटाव। अब बताई का जानी कहाँ बैठी रही भतार काटिन, हमरे कोखी से जनम लई लिही एनहन। मारती हैं अघुआई दियती हैं हमका अघुआए। एनही कुल मिला के जाती पतोहियन का चारी बात सुनी थी हम। जाई देखी बहिनी करती हैं टहलिया कि बैठी बैठी बतलाती हैं नानिन हमार। ए बूढ़ा बूढ़ी भयु काल भयु हमका, ए बूढ़ा बूढ़ी भयु काल भयु हमका। घामे घामे हमही से गेहूं कटायु, घामे घामे हमही से गेहूं कटायु। कहियो तू ढंग से ना सोवै दिहु हमका, कहियो ना ढंग से तू सोवै दिहु हमका। हे बूढ़ा बूढ़ी भयु काल भयु हमका, हे बूढ़ा बूढ़ी भयु काल भयु हमका। ठीक दुपहरिया मा भूसा ढोवायु, ठीक दुपहरिया मा भूसा ढोवायु। दाना पानी तब्बो ना पूछ्यु तू हमका, दाना पानी तब्बो ना पूछ्यु तू हमका। हे बूढ़ा बूढ़ी भयु काल भयु हमका। एतनी टाइम होई गए, आधा से ज्यादा भूसा हमरे सब ढुआई डायन। बुढ़ंचा कही कि तोहरे सब जनी चला, अब्बे हम एनहन का लइके आवत हई भूसा ढोआवे की ताई। हाँ बड़की जिज्जी, बुढ़ंचा कही कि अब्बे हम कचालू अचालू बनवाई के अपने बिटियन से और लइके आउब तोहरी सब जनी की ताई। देखत तो हयू, अबहिन कहूँ पता ही नाई ना एक्कौ जनी के। अरे दखिनाही परी सोवती होइहैं वनके बिटिये कि हियाँ खेते भूसा ढोआवे अइहैं। आगि लागै जाए बहिनी, चाहे ढोवती चाहे उखरि परती, मुला त दाना पानी त दई जाती तिनची हमरे सबका। अरे जब बूढ़ा का नाई नाई जनात बा बड़की जिज्जी, तो वनके सब जनी का काव कही हम। हम तो एतना जोर हमरे भूखी लागी बा, एतना जोर पियासी लागी बा कि एकदम गटई झुराई जाती बा बोलते बोलत। यही मना कहत बा कि 72-72 गारी दी बूढ़ा का। यह देखा बड़की जिज्जी, आई गई बानर सेना लइके बूढ़ा। अरे का करे आवै लागी हो बूढ़ा, यही मरै दिहे हुआ तू भूखन पियासन हमरे सबका। ए मोटकी का करी, एन्हन भतार काटिन उठतिन नाई रही, वही के मारा दियरी होई गए। ऐ हमरे सबका तो 4 बजे उठाए दिही हू बूढ़ा कि जा भूसा ढोवा। अब इनके सबका नाई जगाए पाई हू। का करे हमरे सब उठी 4 बजे, 3 बजे। तोहरे सबके घर दुआर हुए, तोहरे सब जनी करा 3-4 बजे उठ के टहली। हाँ, जैसे इनके घरे हमरे सब टहल करावे आए है। नाही, नाही, बैठे बैठे खाए आए है उ सब जनी चार थरिया। मोटका तुहसे तो कमाई खाई थी, जौन खाए खाए भैंस भई है यू। अही रे मोरी मैया, देखती है बड़की जिज्जी, तुमका भैंस बनावती है। अरे भतार काटियो, मुहा बंद केहे रहा। एक तो वैसे यही घामे में दिमाग गरम भवा बा, ऊपर से भतार काटिन और दिमाग गरम करे आई गई। घुघुट्टा हौ न टुल्लो, बहुत तहार दिमाग गरम हुअत है। बहुत ज्यादा गरमाई गए हुआ तो लावा, एक लोटा पानी छोड़ दी, जुड़ाई जा, ठंडाई जा। देखती है बूढ़ा अपने बिटियन के कैसे जबान चलती बे। अरे चुपाई मारे रहा भतार काटियो, एक तो वनहन टहलियो करती है घामे में, ऊपर से तोहरे सब जनी बोलती है। करती होई है टहल, का हमार टहल करती है, आपन टहल करती है। 12 बजे निखरी है अबहीं के घर से, तो अंग्रेजी आवत बा कि एक जनी के। तू सब जनी दाना पानी लेके आए है कि झगड़ा करे आए है हुआँ? अरे भौजी लोग चुपाई मारे रहा, आवा दाना पानी कई लिया, तब वही लागे भूसावा ढोवा जाए सब जनी मिलके। अब का चुपाई मारे रही गुठला बहिनी, देखती है भतार काटो कैसे बोली काटती है। ए मोटका भैंसियो, गरियाए ना, एका बताए दिया था ना, पकड़ के अब्बा उखाड़ी लेब तोहार झोंटवा। अब देखा इनका भतार काटो के हमार झोंटा उखाड़ी है। तब भतारे खिया नाई जाती है, 6 महीना से बैठी है हमरे सबके खपड़ी पे, हमरे सबके झोंटा उखाड़े की तय। हाँ बड़की जीजी देखत तो हयू। अरे काव जइहे ससुरे, ससुरे में रह कुत्ती हुए, मुँह बा इनके सब जनी ससुरे रहे लायक। आ जब भौजाई से एतना बाजत ही इनके सब जनी, तब बूढ़ा से पटरी खाती हुए भला। तब तो हरदम लल्लू गरी उठाए पहुँची रही है नैहरे। हाँ न टुल्लो भतारा काटो, तुसे तो कमाई भागी थी, जौन हरदम रिसियाए के भागी रहा थू। अब ज्यादा चिबिर चिबिर करी है ना, तो पकड़ के झटवा उखाड़ी लिए, अभी हो जाने लई है। बस देखा फलाने का नानी के, आवा, आवा, उखाड़ा झटवा, देखी तो कैसे उखाड़ा थू। ये उखाड़ लिहन, झटवा उखाड़ लिहन, का कर लेबू? अरे मोरी मैया रे, अरे दादा रे, अरे छोड़ दे रे, भतारा काटी, छोड़ दे। ओ देखा ये ना, कई पूत काटो का। मरे रहते हमरी देवरनिया का मरी है। नहीं तोहरे सब जनी के झार सुनब हमरे सब। भले मारत बिया, मार, मार, और मार। आ वहाँ नोच ले, नोच ले, बड़ा बड़ा उखाड़ ले। रह जा भतार काटो। लिया, तू लिया। अरे मोरी मैया रे, मार डाई से मटकी। अरे गुठली बचाओ, बचाओ रे। भले पायु दीदी, भले पायु। जैसे जेकर करनी वैसे ओकर भरनी। कही थी भौजाइन से ना बाजा करा, त तोहरे सब जनी ना अंग्रेज भई रहा थू। मजा लिया अब खूब के। बहुत गारी में आगे बढ़ी गई है यू। पहले झगड़ा करिहे, तब के कहिहे, "बहिनी बचाओ, बहिनी बचाओ।" हे, हे चुरका हो, छोड़ी ललका जीजी का कि नहीं, कि तोहरा झोंटा उखाड़ी हम, रह जा फिर। अरे मोरी मैया रे, अरे छोड़ दिया ना टुल्लो, छोड़ दिया। हाँ, अबहीं पिरान बहुत जोर से। हमरे ललका जीजी के झोंटा उखाड़े रहे तब ना। ललका जीजी हम झोंटवा पकड़े हई, तू मारा, मार के अपन कसर निकाल लिया। भले मारी जाए भले, तब तो कही थी कि भौजाइन से मिलजुल के रहा करा, कि नाही। अरे गुठल्ला भतार काटो, तू हमरे सबका बहिन हुआ कि दुश्मन? भौजाइन की वारी से बोला थू। अच्छा, जैसे अपना करत यहा, वही अकिल हमहू बतावत यहा। तोहरे सब जनी की नाई ना करब, हम भौजाइन से हिल मिल के रहब। तोहरे सब जनी के बचावई नहीं आउब, करा झगड़ा खूब कर। आ त घूसा खा, रह जा भतार काटो, मारी हमार खपड़ी सनकाई दिहु, एतना जोर से हमार बार उखाड़े रही। रह जा तुहका दी एक घमक्का, तबे हमरे करेजा ठंडा के पहुँचे। अरे मोरी मैया रे, अरे दादा रे, अरे बचाओ रे माई, बचाओ। ये भतार काटी रहै दिया, अब ना बाजा। आही रे मोरी मैया, कुली भुसवा छीट दियती है भतारा काटी। जा महतारी, ये हमरे सबका जीव जात बा, आ तुहे भुसवा भुसवा परी बाय। हाँ? No, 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 no.